चलो दादा, सब्जी तो होइ गए, अब पूड़ी बनावे के बा, ओकरे बाद हमरे झिनकुआ के पापा खाए लिए, तब ओकरे बाद हम फ्री होइ जाब, तब चलब सबके घरे घर दुआरिया देवे। हो देखा, तेलवा तो गरम होइ गए, पुड़िया बेलही नाई बा, केहू अउतो नाई बा कि पुड़िया बेलवाए ली और हम जल्दी जल्दी छान ली, छुट्टी मिल जाए जल्दी। बड़की जिज्जी, आयो घरा कि कहूँ गयो घर दुआरिया देवे? अरे भगवान, तू हमार बड़ा जल्दी सुन लिहा। सोचत रहेन केहू आए जात, जल्दी जल्दी पुड़िया बेल देत और हम जल्दी जल्दी छान लीत। तू भेज दिहा देखनहा के भगवान, thank you भगवान, thank you. अरे बड़की जिज्जी, अबहिन खनवा नाई बनाए भयू, एतना जून होइ गे? नाई हो देखनहा, अबहिन नाई बनाए भयन, सब्जी बन गे बा, पूड़ी छाने के बा। जरे जा देखनहा, सुबरवे अखिए नाई खुलत कि जल्दी से उठ के खाना वाना बनाई ली, तब तोहरे सबके लगा जाई, बैठ के दुई झोंक बतुआई ली इनके उनके चुगली। लेकिन काव कही देखनहा, सुबरवे के जुनिया बड़ी बढ़िया नींद आवत हा, इही नाते उठे के मन नाई कहत। ए देखनहा, तू तो बनाओ ना भय होबू। हाँ जिज्जी, इहे बना के उते हई। तो ए देखनहा, इहे पुड़िया बेल दे तू, हम छान लीते। तब तोहरे लगा बैठ के बतुआइत इनके उनके चुगली। अब जनबे करत हू, बिना हमरे सबके इनके उनके बात करे खाना पचबे नाई करत। तो जल्दी जल्दी बेल दे बहिनी, हम छान लीत। हाँ हाँ जिज्जी, बेल दीत है, कौन पहाड़ तूरक है, पुड़िए तो बेलक बा। बड़की जिज्जी, लागत है बड़की जिज्जी, ललका जिज्जी आइ गई। ए बड़की जिज्जी, आवाज देन, कुछ बोलू नाई। अरे ललका, जात रहेन बोलही, तैसे तू आइ गऊ। चला अच्छा किहू, अब दोनों जनी मिलके पुड़िया हमार बेल द्या और हम जल्दी जल्दी छान ली, तब बोला बतुआवा जाए, ठीक है? ठीक है बड़की जिज्जी। ए देखनहा, चला दोनों जनी बेल देवा जाई, बड़की जिज्जी छान लिए। अरे केहू के फोन आइ गे, रुका उठाई। हेलो, हेलो, आवाजिया नाई आवत बा। कवन मेर तुहार घर बा बड़की जिज्जी, नेटवर्कवे नाई रहत हा। जब आई थे हेलो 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 कही थे, आवाजिए नाई आवत है। अरे रख दो देखनहा भले भय, अब्बे जिया करे होई ते फिर से करी। अरे ललका जिज्जी, आवाजिया आए लाग। हेलो, हेलो, लागत बा फिर से कट गए। जाओ भला भय, जल्दी जल्दी पुड़िया बेला। हेलो हेलो करे हऊ। हे बड़की जिज्जी, चुप हुआ, चुप हुआ, आवाजिया आवे लाग। हेलो, हेलो, हाँ, के बोलत है? कहाँ से बोलत है यो? काहे हम बताई? आपन नाम तू बताओ। के हयो? कहाँ से बोलत हयो? मड़ई के नीचे से बोलत हयो? तो हम काव करी? बोलतिया नाई। केसे बतुआए के बा? Hello, hello, hello. पहिले बताओ, तू कहाँ फोनवा लगाए हयो? केसे बतुआए के बा? फोनवा तो तोहरे लगा मिला ही, तुहीं से तो बतुआए के बा। लेकिन हम्मे तो तुमसे नाई बतुआए के बा। अरे वाह वाह, कितना मीठा आवाज है। तोहार नाम का है? हे नबिया गाड़ू, हम काहे बताई आपन नाम? तू बताओ, तू के हुआ, तोहार का नाम बा? के हो रे देखनैया, आवाजिया तेज कर तो बटनिया दबाई के। ए देखनैया, स्पीकर पे कर फोनवा तो सुनी के हुए। करी थे बड़की जिज्जी, करी थे। हमार कुछ नाई नाम हुए। तै बताओ, हमार कुछ नाई नाम हुए। अरे गरियावत हऊ, जैसे लागत बा रसगुल्ला खिलावत हऊ। इतना मीठ तोहार अवजिया है, नमवा बताए द्यो आपन, काव है, जिलवा बताए द्यो, कौने जिला में रहत हऊ? हे दहिजरू के पूत छिनरू, तुहे भगवती माई लूट के लइके चली जाए। रख, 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 फोन रख। अरे हे देखनैया, उ मनेवा से कहि दे कि रोग नंबर हो रोग, नाई तो अब्बा दिना भर कचुआई। अरे एक दिन हम्मे ऐसे दिना रतिया कचुआए रहा, हमरे पिंकिया के पापा तो सक्का करे लाग रहिन, केहू से बतुआत तो नइया। तो हम बताएन कि रोग नंबर हुआ रोग, हम नाही जानित कौन रहा। अरे हाँ रे देखनैया, ई छिनरा लागत बा, कहि दे रोग नंबर हुआ रोग। हे नबिया गाड़ा, रख, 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 ई रोग नंबर हुआ, रोग नंबर। अरे, अरे गुलब्बवा, ई रोग नंबर नाई, सही नंबर हुए। हम्मे तू बड़ी सुंदर लागेलू हो। अरे तोरे घरा में महतारी बहिन बिटिया नाहिन का रे? महतारी बहिन तो हइन, लेकिन अबिन हमार बियाह नाई भे बा। हाँ, हाँ, तुहीं से करब हम आपन बियाहवा। अब हमार दिमकवा सटक गबा रे नबिया गाड़ा दहिजरक पूत। हमसे ते बियाह करबे? तोरे घर में महतारी बहिन नाई हई, ते अपने महतारी बहिन के मुँह नियार सुंदर। बा, समझे? अरे, तू हम्मे बिना देखे कैसे बोल देत हो कि हम स्मार्ट नाई है? तोरे बतिया से रे, तोरे बतिया से हम जान गएन कि स्मार्ट ते नाई है। अरे, ऐसन ना बोला कि हम स्मार्ट नाई है। अरे, अरे, रख, रख, दहिजरा का पूत, ई ना जाने कि हम अकेले हई। हाँ, हमरे मर्द बा, लड़के बच्चे हैं, सखी सहेली हैं, जाने कि नाई? अब्बे गरियाए लागम ना तो दोनों कान फाट के हाथ में आ जाए, दहिजरा के पूते नहीं के। है कान काहे, तोहार गरिया हमें बहुत नीक लागत है। अवजिया सुने के चाही, चाहे तू गरियावा, चाहे प्यार से बात करा, हमें मंजूर बा। थोड़ी सी हरियन फोनवा कर तो दखनैया, ये हरियन कर तो। ये दहिजरा के पूते नभिया गाड़ू, तुहे भगवती माई लूट के हन्नाथ के लइके चली जाए। दूसरा बिटिया के बहिन के तुहे बहुत छेड़त नीक लागत बा। तोरे घर में नाई हन महतारी बहिन बिटिया रे दहिजरा के पुतवे? जा वहीं छेड़ अपने महतारी बहिन के और निहार जतना निहार पाओ। हमरे सखी के ऊपर नजर गड़ाइबे और आइंदा फिर फोन करबे तो इतना मारब, इतना मारब कि अपने आप के पहचान नाई पाइबे। एका जान ले, हाँ, ई जान ले। एड्रेसवा कैसे निकलवाइबे, हम्मे बहुत अच्छी तरह से आवत है एड्रेसवा निकलवावे, समझे? ये देखना, हमरा बने ला तो फोनवा, हमरा बने ला। कब से बोल जात बा रे दहिजरा के पुतवा कि रोंग नंबर हुआ, रोंग नंबर हुआ, तब्बो ते बतुआत है। जाए तोरे खिलाफ कंप्लेन के आए रे मरघटवा, दलिद्दरवा, छिनरवा। फिर फोन करबे रे, फिर फोन करबे। अगर दोबारा फोन करबे तो जुरते जाब तोरे खिलाफ पुलिस कंप्लेन करके उठा के लेके आए वही पुट्ठवा दी चार सोटा, वही लागे तोहार कुल आशिकी दीवानगी निकल जाई। एका जान लिहो। अब यारियन कर दखनैया तो फोनवा। दहिजरा के पुतऊ, आइंदा फोन लगायो ना हमरे सखी के पास, नाई तोरे खिलाफ पुलिस कंप्लेन कई जाई। अपने बहिन के लगे फोन लगा के रोमांस और दीवानगी करे, समझे दहिजरा के पूते? बोल जात बा रोंग नंबर हुआ, रोंग नंबर हुआ, तबो बतुआए जात है इन्हें। अब्बे गुस्सा लागी तो इन्हें घुस के मारब, नाई तो काट, काट, काट फोन। अरे बाप रे, ई दोनों मिली कौन कई चढ़िन हुए? जैसे दबंग लागत हैं, दबंग। हाँ, कौनो दबंग से कम नाई है, दबंग होई दबंग। मारा भी घुमड़ैया खाबो ना कि भुला जाबो अपने आप के। काट फोन, काट। आइंदा से कियो ना, रख फोन, रख। Hello, hello, hello. लागत बा काट दीस, दहिजरा के पुतऊ, डराई गए। ये देखना हाँ, ऐसन कुल रोंग नंबर आवत है ना, तो ब्लॉकड कर दियो, ब्लॉकड। जाना करो तो फोनवे नाई लगबे करी। जब ब्लॉकड कर देबू तब नाई लागी फोनवा। सही ललका, ब्लॉकड कर दियब तो फोनवा नाई आई। हमरा तो अइबा नाई करत ब्लॉकड वॉकड करे। चिंकिया के पापा आई हैं तब कह दियब, कह दी हैं। हाँ दखनैया, अपने चिंकिया के पापा से ब्लॉकड करवाए लिहे। ऐसे जब रोंग नंबर आवे ना तो महतारी बहिन ओकर एक कह दे, तो वैसे डरा जाई, फोनवा नाई करी। अच्छा ये ललका देखना है, जल्दी जल्दी पुड़िया बेला, तेलवा खौलत बा हो, जल्दी छानी।